नमस्कार, प्रणाम। मैं हूं पवन गोस्वामी, यानी पवन गोस्वामी। पवन गोस्वामी तो फिर पवन गोस्वामी और पवन कुमार गोस्वामी, जैसे हमार दुइ नाम है। दुइ नाम बहुत पहले पड़ि गा रहा। दुइ पेज है हमरे पास, पवन गोस्वामी और पवन कुमार गोस्वामी। दोनों पेज का शायद आप लोग देखा भी गा हो और फॉलो भी कीन गा हो। दोनों पर हम हास्य व्यंग के अवधी कविता और व्यंग के रील डाला करीत है। हमार रचना सारी अवधी मा होती है। अवधी से हमें बहुत प्रेम है, अवधी से हमें बहुत लगाव है। ओके कारण ई है कि एक तो हम अवध क्षेत्र मा पैदा भयन है, अवध भूमि मा। भले ही अयोध्या में यहाँ एकदम नाई जन्म ले लीन, लेकिन तब अवध क्षेत्र मा पैदा भयन है। और वह क्षेत्र मा यहाँ जहाँ के देखो गोस्वामी तुलसीदास जी जहाँ पैदा भये हैं, राजापुर गाँव मा यहाँ सरजू नदी के किनारे। तो अवधी से बहुत बड़ा लगाव हमार रखे के कारण यही है। उनके जौन लिखी रामचरितमानस पुस्तक है, वो आज पूरे विश्व मा पूजी जाती है। पूरे विश्व मा सब हिंदू के घरे वो पुस्तक का एक पवित्र पुस्तक के रूप मा मानी जाती है और सबके घरे जरूर होई। हमार उद्देश्य, हमार मकसद यही है अवधी भाषा के प्रचार प्रसार करे के लिए। काहे से हमार अवधी भाषा आजकल लुप्त होए के कगार पर पहुंच गए है। कुछ समय पहले एक ऐसा बोलबाला आवा रहा, एक ऐसी भाषा के बोलबाला जौन हमरे पूरे अवधी का दबाए डारत रही। वह समय में यहाँ देखित रहेन हम कि जे कोई अवधी कलाकार हैं, उन्हों केरे दूसरे भाषा के कुछ रूप रंग चढ़ि गवा रहा। भले ही भाषा के जानकारी नाई है, भाषा के ज्ञान नाई है, लेकिन कुछ चंद शब्द से, कुछ शब्द से ही वह अपन काम चलाए लेत रहे। तो अवधी भाषा का हम लोग इतना कमजोर भाषा काहे का समझा जाए? ऐसे ही हम लोग अगर जी जान से लगे रहबे अवधी भाषा का प्रमोट करावे के लिए, विदेशन मा यहाँ आज भी अपने ही देश मा तो अवधी बोली जाती है, अवधी समझे वाले कई प्रांत हैं और विदेशन मा भी अवधी बोली जाती है और अवधी समझे वाले लोग हैं। हमरे लाइव मा और देखित है कि कई कई देश से लोग जुड़त हैं। कोई नेपाल के है, तो कोई सऊदी अरब के है, कोई दुबई के है, कोई कहूँ के है, कोई अबू धाबी के है, और कोई त्रिनिदाद टोबैगो कोनो देश है, हुआँ अवधी बोली जाती है, या शायद, हाँ, कुछ क्षेत्र हैं वहाँ, कुछ स्थान जहाँ अवधी बोली जाती है। तो ऐसे ऐसे लोग भी जुड़त हैं बहुत दूर दूर से। तो अवधी का अगर बोलत न होती तो वीडियो पर लाइक और कमेंट न करती। तो खुशी हमें तब होत है, देखो नेपाल से तमाम लोग जुड़त हैं, तो खुशी जब होत है जब हमार अवधी भाषा आपन देश छोड़ के और दूसरे देश मा पहुँचत है, दूसरे देश मा भी चमत्कार करत है। तो ई केवल अवधी भाषा के कमाल है। अच्छा, इधर उधर अवधी भाषा पहुँचावे के लिए के काम करी? हम ही लोग काम करब, हम ही लोग पहुँचैबे। आज जो अगर अवधी मा वीडियो न डालत होई, तो आज नेपाल से लोग काहे जुड़ती, अबू धाबी से काहे जुड़ती? ई कमाल है केवल अवधी भाषा के, अवधी वीडियो के। कुछ लोग जुड़िहैं, दुइ चार लोग जुड़िहैं, कुछ जगह पर हमार अवधी पहुँची। तो अवधी भाषा का हमें लोगन के यहाँ अपने चरम सीमा पर ले जाए के है। और अवधी भाषा के हमार कविता जौन रील आवे, तो उन अवधी भाषा के प्रचार प्रसार के लिए अपने अपने दोस्तन मा, मित्रन मा शेयर जरूर करो। यही के साथ जय अवधी, जय अवध।